कितना बढ़िया बेल बा। एक ननद आई बा, नाक के चने चबवा देती हैं रोज। कौनो भी सामान आए, पट से खाई लेही। ए माई, कुछ खाए के बा? हमरे भूख लाग बा। केतना भरा रहे, पता न ओकर केतना बड़ा हौदी बा। क्यों रे? आज ही बेल आए रहे, उनकर माई लिया रही बागी में से। बिटिया हमार आए, दोपहरे ओकर रस पियाए। बिटिया गई बबई घर घुमनी घूमे। पियावा बिटिया के रस, आज हम अकेले घटक ले जब कितना बढ़िया बा। आह, महकत भी मस्त बा, का बेल बा। बतावा, चीनी मंगाए रहे 1 किलो, एमन बचा होए आधा पौवा चीनी। जा तेरी ननदे कई कुल ढकोल ले गई घोर के। का के सब हमें लगे दहियवा में नाई खाए। क्यों रे? बा नाई क्यों, देखात नाई है। अब बेल फोरी, अब चली पी चपहर के, ओकरे बाद पूछे तब बताई। कह देब का जानी हम, जैसे तू झूठ बोलत हो वैसे। क्यों रे? फट गया बा। बहुत पका बा। कौनो मिला आई ना जाए, नहीं तब वहीं जीव कुजामत हो जाए हमरे। ए। का हो? कैसन चोरावत हो बेलवा फोड़ के? कैसन बेल? ई का चोरावत हो भैया? एकदम वही महतरिया के पड़ी हौ लड़ाई में। तू तो अपने महतरिया के पड़ी हौ। बा। का बा? हेया। आए बाटे सबके पिए बिन, ताही न अपना पिए का। क्यों रे? वही महतारी त पड़ी हौ। तू तो अपने महतारी के पड़ी हौ। सूंघत रहू का बेल घोरा त चली आऊ मटकत कहीं। चट्टी में चोराए चोराए घोर के पी ले जाइए। हे देखा भाई, मारे बे थबड़ा नहीं से बाऊ, जैसे महतारी टिपी टिपी लड़त हो, वैसे लड़ा करत हो, हम वही सीखे रहू काम दे। हाँ, काम दे। काम दे। अब केस ना लड़त हो तू कि महकत रहा का बेलवा, आ चली आऊ है। क्यों रे? हम जाके बताए अपनी मम्मी से। तार मम्मी चाचड़ीन हवे किहिन। चट्टी में चोरा चोरा घोर घोर पी ले जाइए। तू भाई नहीं हऊ, भाई नहीं कितना लड़ जात है के उस टपा टपा। लड़ तो जाबे कथे, केथा दिन चिमटा रखे हऊ? वो तो आज भी ये नीचे भी रखे है, जहाँ च च च च कराई के आऊ ना, ये थे खींच ले भाई। क्यों रे? जाए तो भाई नहीं मारेगा ना, मारे चाहे थबड़ा ना चले जा तू, के तो इतना लड़े सिखाए? थबड़ा। जैसे कुकुर महतारी बा, वैसे कुकुर बिटिया बनाए बाटे, लड़े बिन। तू तो अपने बिटिया कुकुर बनाए, तू कुकुर हो। तोहार से ठेकान ज्यादा दिन ये लागे ना, जाबू अपने वही घरे जाऊ ना, वही अपने दादी से बुआ से लड़ू, समझू, हमसे मुँह जिन उठाए रख रहा तुम लड़े बिना। लड़ब। का बात हर ये जवन आई हऊ? हमार पूरा घर ही हवे। अरे राम रे। अरे राम रे। अब हमार बेटा को बेटी को कहाँ जाई, ता कुल घर ही है। खाड़ में हम नन्योरे में नवासा ले। मारे के बेलवा से मोहरे खाड़ या नवासा ले, माँ बेटवा बिटिया जाए भाड़ में। तू बड़ी नीक है कुछ भी हमारे से चिमटा उठा मारे शुरू कर दे भाई। हाला ला। क्यों रे? ये देख, अरे मोरे बाप। रह जा। अरे मोरी बहिनी, बित्ता भरे बाई। हम बेलवा उठ। ए नरसी, माले जल्दी आ। अब बुलावा का करही, छिछला भाई। पुलिस आयो। एक मिनट, एक मिनट, चिड़िया ले भाग। अरे मोरे भाई, वो बता दे, और पवन के नंदी से। ए बिट्टी, है भैया, यहाँ आवा, यहाँ आवा, सब जने यहाँ आवा। का, का? यहाँ आवा। हे बिट्टी, अपने मम्मी से बताओ। काहे? जिन बताओ, कहीं हमरे बेटवा बेटी से गलती हो गया, अब हम ना कहब ना। तो तू तो पहले सोचे के आत रहा ना। तो तू आओ, तनी बतावे, बिट्टी तोसी पड़ी है, देखत है कितना हमसी लाड़ी ना मारी ना, बेले चमटा चिमटा हमका मारी है। हम No, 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 no. काउ चोरी की ये है? बेलवा। तो उतना 1 किलो चीनिया धरे, तार मम्मी नाई कुल खाई नाई। तू खाए रहू, माँ मम्मी तोरे में चट्टी नाई है। हे का ऐठा था वैसे? तो का पन्नी डाल दूँ? मोर एक अब देखा, अब तू एक बेने रस पीबो ना के तू सब इतना बवाल कैलू। एक काम करा, जा, जा, जा बेल खा, जा, जा, चाहे जवन होई भैया, हम ना जानित, लेकिन अब अपने महतारी से बताऊ जिन जानो। हाँ, हम तो बताऊ भाई क्या रहा? समझा दे 3 मिनट तू बड़ी छछुन्नर रही बा। ए, जा दे, तू छछुन्नर बाटे। ए, घमंडी हऊ का? हमने 3 मिनट क्यों रे? एकदम घमंडी हऊ का तू? बताई बिना तू मत बता, सब खाई डाल। और हेर के का सपुत्र हन, ये बहुत बोला था टिपी टिपी। हाँ, बोला सपुत्र हो। बोलबा? हाँ, बोला। तनी से मोटा जाता खाए पी के तो लड़ता तो निकल रहा। काजू बादाम खियाई दे। हे मम्मा, बहुत लड़ते। जाओ, नहीं तहार दादी खियाई ही, ननियौरे में ना धरा बाटे। बहुत लड़ते चलती मम्मी से। अबे कहती ना, हम ननियौरे में नवासा लेब, नवासा ले ले मोबाइल। अरे पहले तू सब जाता, हमार जान छोड़ता, अपने माई से बताओ मम्मी से। बताई, बताई। ऐसे में हीरो तो जना खाए ले जाओ मगरमच्छ। हाँ, खाए ले जा। अरे खाई ले, खाई ले। हाँ, तो माई बर्रे जबान है का? हमें मत खोले को। जा ननियौरे माई है ना, तो तुम्हें से धोइन नाई। लाज करत ही बहने के मारे के नाई। नहीं तो मार देत ना, ही मोहना से माटी उठाई लेता तब। तो कुछ मत खा, है ना, ये खाई ले। खाई ले। भागो, भागो, भागो। इन्हें रचको लाज शरम नाई, नेनुआ वही हमरे मुंह में नाई। Oh, no, no, no. इहे कुल लड़कियन के सिखाए हैं, जहाँ जहीं दिन दोपहर ही दिया पार के चली आवत जाई। लड़कियन के अच्छी बुद्धि देख चाहे जवन हउवे, तो देखा अब नेनुआ लिए हमरे मुँहना में भरत बाटे। जा, तेरी लड़कियन कहीं। नमस्कार दोस्तों। का देखत है अंकल लोग, लाइक सब्सक्राइब करत जा। देखा ये भैया ननियावरे में नवासा लेही। तू तो लेबे करा। बेलक चक्कर में हमें मारे जात रही, बेलक चिमटा उगाए ले रही। कहत रही तो जीभिये देख निकाल लेबै। ए नवासा लेही बड़ी तेज बाइन भैया, तनी तोहरो से ज्यादा जगह जमीन में बताया, एक आध बीघा लिख दिया है जौन हो गई। ज्यादा लेही। दिखाई देखत हौ। देखा था कैसे लड़त है। ऐसन हवे आज मने बैठी रहे, ये सब बोलिन कि आज हमहू वीडियो बनाई, हमरे वीडियो में सब जने आ जात गए। तो जैसन वीडियो होए लाइक शेयर कमेंट जरूर करत जात जा, कमेंट में बताया जैसन लगा होए अच्छा खराब। अगर आप सब बताइए तभी तो हमें जानकारी मिले हमारा वीडियो अच्छा बनता खराब बनता। तो चला अगले वीडियो में मिली था, तब तक के लिए बाय बाय।